अपने भैया का राखिया बांधे। हम तो जानेन हमार मोटकी बहिनी ई सलिया नाई आए पाई, लेकिन हमार दमदा भेज दीस। बड़ा नीक काम करीसी, बड़ा नीक मनई है, बड़ा नीक मनई है। भगवान ओका खुश रखे। और जाओ अम्मा, बड़ा नीक मनई है, अतना मस्का लगाए हैं, अतना मस्का लगाए हैं, तब जाए के भेजिन ही, न वो भेजे वाले मनई में की हुए, नाही, बिल्कुल नाही। बहुत फुसलाए हैं, बहुते फुसलाए हैं अम्मा, तब कहिन ही आज जा मोटकी चली जा बान्ही अपने भैया का रखिया। काहे बहिनी, तोहार नंदिया तो आई ही, उनका सब नाई कहिन का भैया से अपने कि भेज दे भौजी के बान्ही आवे रखिया, उन्हें शौक शौक हुए, उन्हें सब तो कहे हुई है ना, तब तो भेजिन ही तुम्हें। अरे भौजी, उन्हन का बात ना करो, भतार काटिन का तो नीक लागत है। यह कहा ना, बरस बरस पे गरियावे के नाई चाहिए, उसे हम गरियावे नाई चाहिता ना। उन्हन कौनो करम लायक नाही, कौनो करम लायक नाही, वो है कहवाओ ना हमरे मुँह से। इतना रट्टत रट्टत 10 दिन से रटित है, तब जाए के हमरे एक जने पसीजे हैं। और उन्हन कहा ना पिया जाओ, चोरी चोरी कान भरे भैया का अपने। इनके कनवा चोरी चोरी महतारी बिटिया भरे कि अब्बा चली जइहें भौजी, त हमें खाना बनावे के परी, माजे के परी, सैते के परी, त यही से उन्हन ना जाए दियाओ। यही से नाई कहत रही भैया से। उन्हन नीक मनई नाही भौजी, तू जाने लियाओ आज। हाँ। होई बहिनी, जे जैसन करी ते तैसन पाई। जाए जो संतोष कइ लियाओ। चलो, यह खुशी मनाओ कि आवे पाए गयो। भैया मान गए है, बहुत बड़ी बात है हमरन के लिए। तार भैया का कलाई सूना ना रह पावा, बस। और कुछ ना सोचा अपने दिमाग में, तू खुशी खुशी रखी बानो हमरे एक जने के। नाही भौजी, ऐसा नाही दहिया मटान है। हम तनका टेंशन वेंशन नाही लीत है, जानी कि नाही? एक रत्ती हमरा टेंशन नाही रहत। चाहे केहू बहाए, चाहे केहू बिलाए, चाहे वही चुगली करे, चाहे वही चपाटी करे। अगर जो टेंशनवा लिए होते ना, तो ऐसे दहिया मोटात नाही हमार। इसे हम नाही टेंशन लीत है, ना दुबराई जाम ना, तो हम कौनो करम लायक नाही लागब। मुँह ठन वही से हम नीक लागित है भौजी, ना तो हम टेंशन वेंशन नाही लीत अपने दिमागी में। हैं? तो बहिनी और सोचत ही कि और मोट हो जाई का? तब का भौजी, मने तनो मोटाब कौनो मोटाब हुए? और मोटाब अभी खाए पी का, खूब मोटाब। देखो वैसे इतना झुराई गए हन, पता नहीं काहे, मौसमवा चेंज हो गया ही से कि कौने नाते पता नहीं भगवान जाने, लेकिन दुबराई गए हन ऐसा तनी भर, तो सोची था और मोटाई जाई और सुंदर लागी। हाँ तब का हमार बहिनी, और मोटाई जाओ, तनी खाए पिए के ध्यान रखो, एक चम्मच घी डाल लिया करो खानवा में, तो वैसे ना दहिया मोटाई जाई, भाग जाई, जोन दुबर पातर होई गई। सही पूरे कहा थी हमार बिटिया तो तनी दुबराई गईबे करी ही। बेचारी हमार बिटियावा बड़ा दुख परत है, लेकिन का करे, कैसे संतोष सबर कई के रहत ही अपने घरे दुआरे। केहू मूड़ी के भार त नाई ही। हाँ, हाँ, बुढ़न चो भतार काटो, बड़ी दुबराई गई तहार बिटियावा, है ना है का? अतनी ना हौदा अस मोटान होती त और ना जाने का करती। कुछ कहे है का पतोहिया? अरे नाही अम्मा तो, काहे? लेकिन हमरे काहे ऐसन लाग कि कुछ हमार पतोहिया बड़ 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 बोली सी हम्मे। और जाओ अम्मा, तोहरे बहुत सुनातो है, एकरे दाई तो कनवे खुले रहत है। का होई गया भौजी, दोनों जनी सास पतुआ हम? अरे नाही कुछ मोटका बहिनी, कुछ नाही, तू रखिया बान्हा। ई का रे फलाने बिटियावा, ए धमाके बिटियावा, यार ये ताक तो, यार ये ताक। का हुआ अम्मा? मने हम मोटकी बिटियावा कहा, तो तोर हो इतना जरूरत होई गए ते मोटकी बहिनी कहबे कि तो मोटकिया कहले और कि तो बहिनिया कहले। एक का नाम लिया हमरे बिटिया का है। मोटकी बहिनी कहे, कौनी वजह हमार बिटिया मोट लागत ही तू है? अरे हम दुलार के मारे कही तो तू दुलार छावा है, तू दुलार के मारे कहबो हमरे बिटियावा का मोटकी मोटकी। देखो अम्मा, हमें गुस्सा ना देवाए, बस बताई दी था। हाँ ना, तू उखाड़ लियाबो। हे हरी परसदवा, हरी परसदवा रे, का हरिया मुआ कह के बैठा है रे चोरवा? समझा नहीं पावत अपने मेहरी के, मेहरी गुलाम बना है जोन। अरे सुरेखा, तनी जबनिया संभार के निकारो। ऐसे कहबो बहिन बिटियन के, आय? ऐसे कहबो कि दुआरी चढ़ी तो है, इज्जत नाई है, कुल इज्जत धोए धाए पी गई हूँ का? का हम मत बाजत हूँ अब खड़ी होई का? कुछ ना बोलो, तने तोहरे सब सिर पे बैठे लागत हूँ, है नहीं का? अरे तनी इज्जत करो, मर्द बैठा है, सास बैठी ही, और नंदी नंदा आई तो थोड़ा सबर करो और इज्जत से रहो, जानी कि नहीं? ऐसे ना बेइज्जत होई कर रहो, अच्छा नहीं लागत है। बेकदरा ही एकदम बेकदरा है। ये परसेंट बुद्धि नाई है तोहरे दोनों जनी का, एक जनी नाई बात करी था, दोनों जनी तनको बुद्धि समझ नाई है। चल बहिनी जल्दी से बांध दे, यहाँ से भागी, नहीं मूड हमार हो जाए खराब। ये एकदम इन्हें बैल बुद्धि, बैल बुद्धि है, गू गोड़ा है ना इनका दिमागवा में, गू गोड़ा है। अरे अम्मा का तोहरे सब भौजी का दोनों जनी लड़े झगड़े लागत ही नहीं का? ई से हमार और दिलौला रूठ जात है। ना झगड़ा बवाल करो, बरस बरस के दिन आए है, हम आए ही तनी खुशहाली से रहो। या भौजी नाराजगी छोड़ दियो, जानू कि नहीं? आओ एंजॉय करा जाए। कुछ गाना ना गाओ भौजी, रिसियाओ ना, आओ बांधी रखिया हम भैया का। अरे माफ कर दे हमें हो बहिनी, तनी गलती होई गया। चलो ठीक है, हम गाई थे, आ तू सथवा सथवा कढ़ाओ। अम्मा गुस्साओ ना, चलो कढ़ाओ, हम गाई थे। है नहीं का तनी हमरो दिमगवा चढ़ जात है, जनता है तनी भर दिमाग का पंचर है। चलो गाओ। ए रक्षाबंधन सबसे पावन त्योहार, ए रक्षाबंधन सबसे पावन त्योहार। राखी के धागा में बंधल बा हो। राखी के धागा में बंधल बा भाई बहन का प्यार। ए रक्षाबंधन सबसे पावन त्योहार, ए रक्षाबंधन सबसे पावन त्योहार। जैसे सूरज चाँद बिना सूना बा गगनवा। वैसे भाई बहन बिना सूना बा अंगनवा। भाई न रहिए के जताई बहिनी पे अधिकार, ई रक्षाबंधन भाई बहन का प्यार। ई रक्षाबंधन सबसे बड़ा त्योहार, ई रक्षाबंधन सबसे पावन त्योहार। चलो भैया बांध बहन, अब नेगवा निकारा तड़ी ताबड़ी। ऐसा हल्का फुल्का नाई आज जाए दियब, आज हम कुछ रकमवा बढ़ाई लिया बढ़ाई। अरे बहिनी, काहे नाई, साल भर पे एक दिन का त्योहार आवत है, दिल खोल के मांग, जौन मंगबे तौन हम दे दियब। जाने कि नाई, हरि प्रसाद दिए खत्ती बैठा है आज, परेशान ना हो, जौन तोरे मन में हो तौन मांग ले। आज हरि प्रसाद खुद बिकाए जइहें, लेकिन आज तोका हम दे दियब जौन जौन ते मंगबे तौन। लागत है आज कुल मटकी हनाई ली हमरे मर्दा से। मांग बहिनी मांग, का चाही मांग। अरे भैया, हमें ढेर नाई चाही, बस हमें 5001 रुपया दे दियो, और हमें कुछ ना चाही भैया। बस बहिनी, बस 5001 रुपया? हम तो सोचेन मंगबे 20-30 हजार रुपया। चल कौनो बात ना, हम अपने ओर से तोका 5000 एक्स्ट्रा दीत है। चल 10,000 रुपया हम तोका दीत है, 10,001 रुपया नेक के रूप में। सही भैया? हाँ रे बहिनी, हाँ। जा, लाई गई मोटकी भतार काटी, कुल हनाई ली हमरे मर्दा से। या मर्दा से अपने मांगे लागो 200 रुपया तो नाई निकरत, इन्हें 10,000 रुपया दिया था भतार काटा का, 10,000। हम सोचे रहन 100, 200, 300 में छुट्टी पाई जइहें, वो देखो 10,000 रुपया दिए लागे। अरे इन्हें बिहान बताइब हम, आज नाई बिहान बताइब, इनसे बिहान हम खबरिया लेब। अरे बड़की जीजी, कहाँ है यू? अरे ई तो दखिनहिया हुआ। अरे दखिनही तो यहाँ कैसे? अरे बड़की जीजी, अपने नैहरवा से जल्दी छुट्टी पाई गए, तो कहन चली बड़की जीजी के भइयो बांध दी, जैसा बड़की जीजी के भाई तैसा हमरहू भाई। का जाने तनी नेंग नौछावर पाई जाए बड़की जीजी, कौनो गलत करेन का? नाही भतार काटो, बड़ा अच्छा काम करी हूँ, जाओ बान्हो, बान्हो नेंग नौछावर खत्ती, दलिदरिनियो पहुँच गई हमरे नैहरे। बड़की बहिनी, ई तो दखिनहा बहिनी हुआ ना? हाँ, हाँ भौजी, ये हुआ दलिदरिनिया, दखिनहा। नेंग नौछावर खत्ती नैहरे से फटाफट काम निपटाए के आएंगे हमरे भैया का राखी बांधे। नेंग नौछावर खत्ती। ए लिया, अब एक जनी कम रही का, 10,000 हनाए जात रही। अब एनहु आई गई भतार काटो, अब एनहु कुछ ना कुछ दिया। हाय रे बाप रे बाप, हाय रे रमवा रे मोरी मैया, कहूँ हमारे ही हार्ट अटैक ना आ जाए। हमार तो ऐसा बीपी हाई लो होत है, हाई लो होत है। अरे बड़की जीजी, तू तो पाए गए हो नेंग नौछावर। भैया, कितना दिया हो हमरे बड़की जीजी का? अरे बहिनी, हम अपने बहिनी के दिया हन 10,001 रुपया, 10,001 रुपया। 10,000? अरे भैया, तू तो बहुत बड़ा रकम दे दिया बड़की जीजी का। तो कुछ नहीं हुआ तो 5000 बनबे करी ना, 5000। जा दखिनहिया भतार काटो, आई गई हमरे नैहरे बेइज्जती करावे दलिदरिनिया। रुक जाओ, तुम्हें बताई थे। दखिनहिया। का बड़की जीजी, तू जा, तू का हम फटाफट बानी, रुपया मिले हमें तरी ताबड़ी फटाफट। फुट यहाँ से फुट। हाँ? ई का कहा तू बड़की जीजी? भाग ऐसे भाग, कहीं तो चली जा, चली जा, रखना है, बस कह दी था। अपने नैहरों में कम नेंग नौछावर लेके आओ, जो आई गई हमरे नैहरों में नेंग नौछावर मांगे, दलिदरिनिया, शर्म नहीं लागत है तुम्हें? का सोचत है हमरे नैहर वाले के करे ससुररिया ले तो कुल दलिद्दरवे बसा है, दलिद्दरवे। जातू कि नहीं? कि मुंह खोले खड़ी रहबू? जा, जा पहले कह दी था, जाओ। ना जो गुस्सा लाग गया ना तो यहाँ पे पीछे लागत, तो फिर तो बचाए नहीं पाई, जाने रही हो। अब ये हथिया बौराई गई आज रक्षा दिन बंधन हो दिन है। अरे नहीं, नहीं बड़की जीजी, काहे बौराबो और काहे बौराइबो? जाए थे हम, हम जाए थे तो हम सोचन कि ला बड़की जीजी से मिल ली, वही से चली आन, कोनो नेंग नौछावर खत्ती थोड़ी ना आए हैं बड़की जीजी, हम जाए थे, जाए थे बड़की जीजी। का बा बहिनी, काहे चली गई दखिनहा बहिनी? अरे कुछ नहीं भैया, हमने कुछ अर्जेंट काम आई है, तो कहत रहिन कि बादी में आइब। ठीक है बहिनी।